का यार बेटवा? हाँ चाचा। सुने कि तोहार बियाह पड़ा है। हाँ चाचा। कई जगह से देखवार ओखवार आवत है ना? हाँ चाचा। तो तोहका लड़की कैसे चाही? अरे नीक चाही और कैसे चाही यार? अरे तो का हम कहत ही खपरी चाही का यार? अरे कैसे लड़की इनका पसंद दिया है, ई पूछत है। अरे गोर गोर बढ़िया सुंदर सुशील चाही, जौन है पातर पातर ऐसे। का हो? हाँ। का करबे सुंदर पुंदर यार लड़की तोहार भला भाई। आज के जुग में जितना कलुई मेहरारू रही है, उतना तोहरे दुआरे केहू ना आई। अब गोर लियाई लेबे, ऐसे साँड़े की नाहीं झुंड लाग रही है तोहरे दुआरवा। का करबे गोर मेहरारू? तो झुंड के चक्कर में का करें यार, मतलब कि अब नीक मेहरारू ना अपन बियाह ही न करें। नाही यार, मेहरारू अस लियावा कि ऐसे दांत निकरा रहा जैसे पाँचा। समझा था? हाँ। जैसे पाँचा नहीं भूसा भरा जात रहा पहिले, वही पाँचा से, वही तीरा रहा दांत, आँखी रहा ऐसे बड़ी बड़ी ढेला जैसे, बार ओर बढ़िया ऐसे खूब बड़ा बड़ा हो जैसे नागिन। ओस तीरा मेहरारू रही, तोहरे दुआरे लौंडा अउबे न करिहें। आ नीक लियाई लेबे, सारेन घेरे रहिहें। तो बिना काम का काम तोहरे दुआरवा आए के पूछिहें, "कस भैया, चलबे हो चौराहे?" बिना मतलबे के। अब ओस लियउबे तो तोहरे दुआरे जल्दी से कामे काम पइहें, नहीं केहू ना आई। कहो, गलत कहत ही का? हाँ यार, हमहू सुने रहे यार कि कलुई मेहरारू से अगर बियाह कइले, हाँ। तो ओके ढेर फायदा रहा था। हाँ। एक तो फायदा ई रहा था कि तोहरे नजर टोना न लागी। सही कहत ही ना? एकदम सही कहत ह ननकऊ। और नजर टोना न लागी, और पहिल बात कि एकदम सेफ रही तोहार मेहरारू। हाँ। अला बला ना आई, भूत प्रेत ना आई। हाँ। और गोबर का जौना ढेर हवा बतास पकड़त रहा था। हाँ, जैसे यार कलुई हड़िया देखा, कोहड़ा होड़ा बोए रहत ही तो कलुई हड़िया टांगत ही ना, हाँ। ओसे टोना नहीं लागत। तो वही तीरा मेहररुआ रही तो टोना ना लागी तोहरे हो। यही बरे कहत ही वही तीरा मेहरारू लियावा, टोना टप्पर से बच्यो। हाँ, टोना टप्पर न लागी। हाँ। हाँ, अब पूरी जिंदगी ऐश से रहबे। ऐश से रहबे। रंग मका रखा है कब? अब बहरव चला जाबे छोड़ के, तो तोहार जीव एकदम स्वतंत्र रही। हाँ। अब बहुत नीक मेहरारू लियाई लेबे और घरे में रही, और तू रहबे परदेस में, तो तोहार जीव टांगा रही कि ऐस न होए, सारे नावत होए, पहटा के लौंडा हमरे दुआरे डेरा डालत होए। अब कलुई रही तो केउ ससुर अउबे न करी पूछाइन। और तोहका इहो बताई दे कि देखे। हाँ, हाँ, बताओ, बताओ इनका। इनका बताई दे, हाँ। अबहिन तक तो हम कह रहे ठीक है, सब जो कह रहे हैं। हाँ। लेकिन अब बताई दे, देखे, पातर मेहरारू से बियाह ना करे। पतरी मेहरारू से भाई बियाह जिन करे, सही कहत हैं। पातर लड़की बेकार होती, फूक दे से उड़ जाई। हाँ, मोटकाइन से करे यार, जैसे कोहड़ा फूली होए। कोहड़ा के मतलब ही कहत है, जैसे इनका मेहनत न करे के पड़े, पहले से मेहनत भई रहा। नाही यार, उ हाँ। नाही। हाँ। मतलब मोट टाट। दे तोहर वाला भाई। उ बात तू समझत दूसर है, गलत। हमरे अरे समझौते यार, कायदे समझाओ। अरे यार, तू सोचत हा कोहड़ा हाथ फूली रहा, उ बात नाही जौन तू समझत हा, हम दूसर बात कहे। ये हम ये कहत हई कि देखा, हाँ। अगर लड़की चाही, मतलब मोट तगड़ी तंदुरुस्त एकदम हरी भरी, हाँ। ताकि चार मनई दूरी से देखे, डर के मारा उनके पतलून वैसे गीली हो जाए, कांपत रहा। अच्छा। दोनों परानी डरे हैं, तोहरे कह दी कौनो आँख उठा के देखिए ना। अरे यार, यही बरे तो कहत ही कि मोट हो चाहे। अब पातर रही भाई, तो पतरे तू, हाँ। अब पतरे वो पटक के चढ़ लेंगे, चार ठी जौन ना, कहूँ जमीन तोहार इतनी ले लेंगे, कहूँ तोसे झगड़ा किए रही हैं, हाँ। कहूँ ओड़ी हरदम दबाए रही हैं। जौन अड़ोसी पड़ोसी सारे रहा थी, वो रोज परेशान किए परेशान करे रही हैं। यही बरे तू गनवा नहीं बना है कौन वाला कि जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी। सही है। अरे, अरे बेड पर लेटा दो, बिस्तर का क्या काम है, बेड पर लेटा दो, बिस्तर का क्या काम है, समझा? तो मोट मेहरारू लियाया। मोट रहे, कलुई रहे, लंबी तड़ंगी रहे। कि तोहका खाई डावे। नाही यार, इनका काहे खाई? अरे मोट मतलब तगड़ी। और जौन अड़ोसी पड़ोसी रहे, गाँव के रहे, नात बात रहे, डराए कम से कम दूरी से। हाँ। दबदबा बना रहा है। तगड़ी रहे कि जेकरे ऊपर गिरे उठ ना पावे। उ देखा करैला प्रसाद के मेहररुआ जौनिया है। हाँ यार। जौन तड़क पाँचा दांत दिए मोट के लंबी तड़क किया है भाई साहब, बतावत है पूरा अक्खा बारा पुरवा के बात बतावत है। हाँ। कौनो ओकरे लगे नेराते नहीं। सही ना ओकरे घरे कहती लड़का बच्चा कहती आँख उठा के देखते नहीं। एकदम तू डर के मारा, खाली मेहरारू डर के मारा दबदबा बनाए है पूरे गाँव में। हाँ तो अब का यार, दबदबा बनाया है यार की। अब ये ढूंढत है पातर दूबर सुंदर सुशील, लेके फूंक दिए भुर्र सुड़ जे नहीं कौनो रोल लाइन ये उते रही। हाँ। अरे हो ये परेशान कमाइए खाइए की सब चक्कर में। इनके जीव तो बाई चिंची में रही। हाँ। कि यार मेहरारू छोड़ के आए यही घरे पे यार, सारे लौंडे नेस तीरा कहाँ है, हमरे घरे पे 10 लौंडा रोज आवत ही पूछे। और वही बहाने हम न रहब तबो वही है सारे, ऐसा न होए मेहररुए हमार निकाल लइ जाए। इहो जिनके जीव बाई चिंची रही, ऐसे अच्छा है कि अपन वही तीरा बियाह करे पुतऊ तू, जैसे कहत अरे वन का करिए यार, ढूंढबे तू, ढूंढबे कोई करिए मतलब। अरे तो एक कही है तो ठीक है, एक कह दिए हम वही तीरा मेहरारू सबेरे इनका तलाश दे यार। अब इनका समझावत है, समझ जाइए तो ठीक है भाई। हाँ, ऐसे इनका हम कोहड़ौरी हस मेहरारू लियाई देब, ठीक रही हो? अरे यार, ये तो कुछ बोलते ही नहीं ना यार भैया, हम कैसे करी यार? हाँ? कोहड़ौरी अपना भाजी बनवे का, कोहड़ौरी मेहरारू लाग देता। अरे यार भैया हो, कोहड़ौरी के मतलब ई भा कि कोहड़ौरी अगर सब्जी में डाल दिया तो सब्जी बहुत टॉप का बनत है। हाँ। बनत है कि नहीं? तो बनत तो कोहड़ौरी मेहरारू का मतलब है यार? अरे यार, मतलब ओके उ बन जात है स्वाद। तो ही तीरा इनका कोहड़ौरी हस मेहरारू, मतलब मोटी तगड़ी बढ़िया इनका मिले चाही। अब गोर जिन लिया या बस कोहड़ौरी कलुइन तो रहत है यार। कैसे रहत है? ओका खरई डावत ही तो कैसे हो जात है? चला ठीक है भैया, अरे ई हंसी मजाक में होत रहन है कैसे, अब खाली ई टॉपिक या वीडियो बनावे के, यही टॉपिक पे आज वीडियो बने जात रहन। ते लिए चर्चा पहले से होत रही ही, बाकी का सीरियस ना लिहा। हाँ और भैया। इनके बियाह हो जाता है, इनके बियाह अबे होई 2-3 साल बाद। हाँ, ये तो हंसी मजाक में हम लोग ऐसे कॉमेडी वीडियो ऐसे डाल दीना भैया। अब ये कहानी आए के ऊपर वीडियो बनावा जाए यार। हाँ। वही या पहले से चर्चा हो रही, चला ठीक है हो। और एक आठ गाना साना सुनावा तगड़े तंदुरुस्ती बताई। संवरिया ये बतलाना, तुम लौट के घर आना, एक छोटा सा नजराना पिया याद रखोगे कि भूल जाओगे, कि याद रखोगे कि भूल जाओगे। संवरिया ये बतलाना, तुम लौट के घर आना, एक छोटा सा नजराना पिया याद रखोगे कि भूल जाओगे, कि याद रखोगे कि भूल जाओगे। सुने भैया, ई सब गाना में दम यह है। अब के गाने में पता नहीं कौन कौन गाना चल गया है ससुरन की, झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा, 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 एक बार आजा, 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 आजा। करता रहता हूँ मैं बस तेरी ही बातें, अक्सर याद आती हैं तेरी मुलाकातें। तेरे इश्क को पाना मेरा पागलपन है, तेरी ही सांसों में मेरा ही हरदम है। झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा, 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 एक बार आजा, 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 आजा। ई सब कोनो गाना है नहीं यार। अच्छा, ई बतावा यार। हाँ, बोला। अपने जमाना में सुने थी यार, तुहू खूब रंग मिजाज रहे, खूब खेला खेले। बहुत खेला, कैसे बिना खोदा इनारा हम डाकत रहे यार। खोदा इनारा बिना डाकत रहे? बिना खोदा इनरवा ऐसे डाक जात रहे। तो खोदे न रहे तो ओकर डाकिन जावे। अरे यार, वो बहुत बड़ा इनरवा रहत रहा यार, नान के नहीं रहत रहा, लंबा रहा, जैसे अखाड़ा कूदा तो कहते नहीं 15 हाथ गया। तू ही तीरा। नहीं कहत है यार, 15 हाथ, 20 हाथ गया। फिर? हम कहत है ई तुहू को मतलब कि मस्ती, मौज मस्ती करे है ना। अच्छा, हाँ। खूब लाइन आवत रहे, ई पुरवा, ऊ पुरवा, जौन है। भैया। अब कहू जगह लातो खाए है सुने। जाए के दाएं तो चला जात रहे बाएं। घरे में कहे कि चला जा पूरब तो निकल जाई पश्चिम। अब सुने ही कहू दाएं लातो खाए है चक्कर में। ये भैया हो, ये ऐसे उमरिये होत है यार कि हमार लात जूता सब गिरत है। हाँ। हाँ। ये हमार केहू का, केहू बताई का कि हम मार खाए यही। ये हमार सब लात खात हैं, का करबे, ई जुग जमाना ऐसे चलते है भाई, का करबे। तो आज की युवा पीढ़ी का कहा चाहता है कि भाई करें वो सब, ई सब कि नहीं, कि पढ़ाई लिखाई? देखा, हम तो इहे कहा चाहित है युवा पीढ़ी से कि भैया हरा, एहमा कुछ रस है, ओहै नाही। केमा? इहे जौन छुछुई पड़ाका, इधर यह चरी, वह चरी, वह बगिया, वह कोलिया, छेदिया सगल, जौन लुकात हैं, उ करत हैं, फोने से बतलात हैं, चिपका हैं, "हेलो, मेरी जान कहाँ हो? मैं तुम्हारे बिन नहीं रह सकता। अरे यार, प्लीज यार, एक बार मुझे, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, कहाँ मिलोगी? ठीक है, नहर पे, हुबला मा।" बतावा, हुबला मा चापत जात है गांठ भर पानी मा। नहर के बगल हुबला है, कुछ नहीं देखात है, कीरा बीछी का है, चाप के काट ले, निपुर जाए। ई सब कुछ नहीं देखत है, चला जात है। तो भैया हरे, ई सब करम जिन करत जा, सब जने अपने सही तरीके से जिंदगी जियत जा। हमार कहब इहे है। मतलब कि ये सब में कुल नहीं रखा है, सब पढ़े लिखे आगे बढ़े, हाँ, ना? आगे बढ़े, बस। मतलब तू छिनरा रहे तो और कौनो छिनरा ना नहीं, नहीं, हम तो यह राय देब भैया हरे, सब जने सही रास्ता पे चलत जा बस। हाँ। हमार सबसे यही हाथ जोड़ के विनती है, सभी जितना जने हमसे जुड़ा है भैया हरे, सबसे यही बात हम कहा। हाँ यार, कलिया वही गए रहे तलौना को कहती है, जौन हुलाटिया नहीं है? हाँ, हाँ। वही में यार एक ठे बुढ़वा मिला जौन है राम जोहारी भाई, हाँ। तो तोहरे बारे में बतावे ला कि तोहरे टीम में कॉमेडियन में कॉमेडी कर जौन है, अहाँ और सब्जी जौन बेचा थी। उन अपने जमाने में बहुत रंगबाज रहन यार, बहुत बहुत ड्रामा, बहुत बहुत खेला बताओ रहन तोहरे बारे में। अरे भैया हो सब यार, सब वह हाल यह है कि भूल गए राव रंग, अब भूल गए चौकड़ी, तीने चीज याद बा, नून तेल लकड़ी। समझत है? तो उ समय के हिसाब से भैया हो, ई चक्र चलत रहा था। अब हमार सबके समय आ गया है नून तेल लकड़ी में। अब हम सब नून तेल लकड़ी के भैया हो, आपन सही तरीके से सही लाइन पे चलता है। अच्छा, ये बताओ, नून तेल लकड़ी, हाँ। नून और तेल तो ठीक है। हाँ। मान ले तेल लगउबे, नून खाबे, और लकड़ी का करबे? अरे यार, खनवा केथा से बनी यार, वही लकड़िए से तो खनवो बना था। अच्छा। और का केथा से बनी खनवा? लकड़िए बनो, गैस नहीं ना का? अरे गैस तो अब चल गवा, नए जमाना में आपके मेहररुआ ना आवत यहाँ तो कहा थी, पहले बियाहन के पहले, "हेलो, हाँ, हमसे कंडी प तो ना खाना बनोगे लकड़ी पे?" तो कहिहैं, "अरे मेरी जान यार, तू काहे पगलान यहाँ का? तोहरे बरे एक एक खिनाही चार चार ठी गैस सिलेंडर एक्स्ट्रा रखे रहा, चुकई न पाई।" तो भैया हो, आपके मेहररुअन के इस तीरथ नौटंकी बाजी है भाई। पहले के जमाना में ये सब कुछ नहीं रहा, चूल्हा पर खाना बनत रहा। अच्छा। हाँ। देखा हो, चला ठीक है, अच्छा, लेकिन सुने है यार, तू उहे एक आध ठी गारी गावा, गारी बहुत तगड़ी गावत है। गारी सुनबे का? आई का? धत तेरी मैया। अरे यार, एक बियाह होए वाला है, मान ला वही ना होई, 2 साल बाद होई, तो सुनाए रहा कम से कम अपन, अच्छा, यहू हाँ। याद रखे, जवाबी में हूँ कुछ अपन का बेटवा, गारी सुनबे का? हाँ, चाचा। अरे, इनका हमका जी गरिया है यार, नहीं, नहीं, हमारी गरिया है, मतलब बताए दे। अच्छा। हम सब ध्यान रखे रही जवाबी, हाँ। मतलब हम सब मजा ले सकी। हाँ, जही दिन राम जनकपुर आए, जही दिन राम जनकपुर आए, देथी सखिया सब गारी, सिया राम का भजो, अरे देथी सखिया सब गारी, सिया राम का भजो, अरे जही दिन राम जनकपुर आए, जही दिन राम जनकपुर आए, देथी सखियन सब गारी, सिया राम के भजो, अरे देथी सखियन सब गारी, सिया राम के भजो। ई सब गारी रहिन। अब का गारी तो का जरी कब गारी देत ही भाई साहब कि ऐसे सुन लेबे तो खाना पीना छोड़ के होई भागा। ऐसे भद्दी भद्दी गाली देत ही। लेकिन पहले के जमाना में ऐसे गारी दीन जात रही जैसे हम गाना गाए के बताए। हाँ। अब तो कहिहैं, "अरे तोहसे ना जातई मजूर किहे जात्या, कहे उठी भाग्या या उराली है जात्या।" यस तीरा गावत है। और कैसे गावत ही कि हमहन सुना तोहरी बुआ निकरी गईन, लइके कोहरवा का रात की निकरी गईन। अरे लागल 16वाँ साल बरतुआ खाए जा, अरे लागल 16वाँ साल बरतुआ खाए जा। और का कहत ही? अरे हमहन सुना तोहरी मौसी निकरी गईन, हमहन अरे यार, हमका ना कहा। अरे तोहका नहीं कहत ही यार, गारी के बात बतावत ही। तब का मौसी उसी कहत हा? अरे यार, तो पहिले के, अब के गाड़ी वाली का हाल बतावत ही तोहका। हाँ, मौसी उसी जी का जौन कहे, बुआ कहे, बस बुआ हमरे टंकी हैं। अच्छा, ले सुन ले, मौसी के सुन ले, फिर बुआ के बाद में बताई दे। हाँ, बतावा। कि हम हन सुना तोहरी मौसी, निकरी गइन लइके चमरवा का रात की निकरी गइन। अरे लागल बा बीसन साल बरतुहा खाए जाए, अरे लागल बा बीसों साल। सुने, ई सब गारी यही। आज तो दम तोरे बात में। फिर? तो इतना यार गारी अगर सुनउबे, इतना गारी अगर हुआँ गई है, बियाह, हम तो उनका लागत है बियाह ना करी। अरे यार, तो बियाहवा तो करबे करिहैं का, गरिया सुने से थोड़ी, तो एक रिवाज आ यार, हिंदू धर्म में ऐसे रिवाज है कि बिना गारी गाए बारात के शोभा नहीं बनत। अच्छा, तोहरे बियाह में गारी गाए रहे नहीं? आ यार। कौन गारी गाए रहे? अरे, यह सब पहिले तू है जौन पहिले वाली गारी सुनाए है। अपने बियाह कि जहि दिन राम जनकपुर आए, अरे देती सखिया सब गारी, सीताराम का भजो, ई सब गारी चलत रही। तोहरे बियाह में पर्सनल गारी कौन गाए रहे? नहीं, वही सुनाए दे बस। यार, हमका याद नहीं आवत है यार, पता नहीं कौन गारी, कई साल होइ गए यार, याद नहीं आवत है, नहीं सुनाई दीत यार। लेकिन हम तोका जौन गारी सुनाए, यही तीरा गारी गावा जात रहा पहिले, लेकिन याद नहीं आवत है वो बात, नहीं तोका चला बताउब, बाद में सुनाउब। हाँ। तो अच्छा ही बतावा, चला छोड़ा, वीडियो ना बनी कि ना बनी? वीडियो ना तो बनबे करी, अबे आपन कहाँ गए पवन, उनका बुलावा। पवन यार होते तो वहीं ही लगा रे शूट होइ जात वीडियो, लेकिन हम सब उन्हीं के इंतजार करत बैठा ही, खटिया तोड़त ही। मोबाइल लिहे है? मोबाइल तो यार नहीं लिहे, आज घरे पर भूल गए। अच्छा। नहीं तो फोन ही करी तो यार, अब का बताए, उन्हीं के इंतजार में सारी दोपहरिया खटकिरवा होइ गए बैठे बैठे हम सब। लू जौन तेज चलत गया है कि का बताई। चला ठीक है, ऑडियंस को कुछ कह दे, लाइक कमेंट फॉलो वॉलो कर दे। भैया, जितना दर्शक लोग हैं, आप लोग से यही विनती है कि आप लोग हमारे चैनल का लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करें और आगे बढ़ावें। भैया, आप लोग से यही हमार हाथ जोड़ के विनती है कि आप लोग जौन है हमरे चैनल का जितना होइ सके ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक, कमेंट और लाइक करें। आपसे यही विनती है भैया। राधे राधे। कट गई। तू जुड़ा रहे ना। तो कुछ यार, हमारा ऐसे राहत रहे। हाँ।